ए भैया, कबाड़ी वाले रेंगना सेनू रेंगू टूट फूट शीशी बोतल ईंटा पाथर जो कुछ हो सब भैया लेके आवा। आएगा भैया आपके गांव और मोहल्ले में एक कबाड़ी वाला। ला भैया, जल्दी आवा। आजा भैया, आजा, आजा। ए बेटवा। हाँ काका। या कबाड़ी वाला हो तो बोला के लाओ का तो। का करबे कबाड़ी काका? जितना कही उतना करा, आपन दिमाग ना लगाओगा। देखा था का आई। अरे काका, पड़ी गरबा काटे यार। जा तू लिए का, एकर काम है, जा। रुको भैया। एक साइकिल बेचत है, खरीदबे? हाँ भैया। ये या कितना देबे? 300 रुपये दे। नहीं यार, बताओ, बता, 300, एकदम नई साइकिल यार, देखा था एकदम हीरो टायर वायर लगा, एकदम चमचमात बा, ब्रेक उरेक देखा था एक नंबर का है। कुछ और बढ़ावा। कुछ हमहू के मिले के चाही ने। चला ना तोहार ना हो हमार, तू दे दे हमका 350। चला, दे दे भाई। चला ठीक है, लाओ पैसा निकाल लेके जाएगा तुरंत। अरे यार काका। हाँ। यार, ठीक है, काटा यार। क्या एक दिन नशा करता है इतने संजय तो का? हाँ यार, नशा करके बाद। हाँ, तो बस ठीक है, हम जुगाड़ करत हैं। देखो, तोरे के परे भैया, तोड़ दे तब ला। अरे यार, लग जा, हुई तोरे फोरे, आप हियाँ लग जा बा। भैया। घुमाओ, घुमाओ। तो गए हम पकड़ा दे। ला पैसवा देबे? पैसे दे। चला भाई, लिया साइकिल लिया, ता खिलाई ले ना। ए यार, दे देखी गदेला यार, दे। ना भाई, घाटा लागे। अरे दे दे यार। ए यार, जैसे हमार गदेला, वैसे कहाँ गदेला। ले लेती हो। हाँ, चला ये ले। देख लो भाई, गिन लो। दो, तीन, 3.5। चला ठीक है, हाँ, एक काम करा, ए, साइकिल लदाओ उनके कहे पे। जल्दी लदाओ। ऐसे पकड़ा दे। रुका रहा। भाग जा, भाग जा, लेके निकल जा तुरंत। अरे गिरे चाहे फरे, कहाँ का, पकड़ ले जा हथवा से, लग जा हियाँ से। भागा, भागा, लग जा। भाग जा जल्दी, दिखाया जिन दोबारा ये। जा। हाँ। पट्टीदरवा ये का होए भाई? पट्टीदरवा सारे खेम्मा था हमसे पूछे। कहाँ के यार? हमका लखा के रहा का? अरे केहू साइकिल बेच ले भाई। मारा वो उनका झांझरी ढील हो जाए। उनके औकात ना एकदम सी जबान, ऊंची जबान बात कह लेंगे। अरे यार, काका, ऐसे चला, 300 मिली बा, 350 ना? हाँ। एक अधिक जुगाड़ होई गई है। अरे यार, काका। अरे, तू चला यार, बहुत हरिश्चंद्र का औलाद जिन बना, उठावा नल्ली चला। कथनक काम करेगी। अरे यार, काका, हम हाथ गिरा ना मान। अरे, चला, तो हाथ गिरा ना माने, चला। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।